कजरा मोहब्बत वाला। ओए हो। आँखों में ऐसे डाला। ओए हो। कजरे ने ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान। पीछे हट, पीछे हट, पीछे। ए, मंदोदरी! अरे, हमार मेहरारू है क्या? तू ये साला उठा के नचाता हूँ? अरे, हम लग्गम कौन मुँह दिखाऊँ? अरे छोड़ दा हमका, छोड़ दे। अरे केउ बाट्या? हम रावण के मेहरारू मंदोदरी, हमका पुष्पा उठा ले जात बा। चुप! का का को कर धरे? पुष्पा, पुष्पा राज, मेरी मन को भाया, मैं तुझको उठा लाया साला। चल जल्दी, चल। अरे छोड़ दे ना, दिख जा, अरे भगवती मार ले जा। अरे पुष्पा तू हमका छोड़ दा। अरे पुष्पा तू हमका छोड़ दे। हमरे रावण हमरे बिना जी ना पाई। हमरे वियोग में आपन गांड पटक पटक के जान दे देई। का गांड पटक के जान दे देई? हाँ, और का, गांड पटक के जान दे देही। हमरे रावण हमसे बहुत प्यार करत हन, बिना हमसे पूछे वो हगई तक ना जाते हन। बिना तोसे पूछे हगाऊ ना जाता है? हाँ, और का। एकर मतलब रावणवा सार बहुत बड़ा मेहर बसा है। हाँ, और का। नहीं, नहीं, वो मेहर बसा ना हो, हमसे बहुत प्यार करत है। ओए होए होए होए, अरे मेरी जान, खा लो मीठा पान। अरे रावणवा तोसे प्यार करत है, का हमका मार करे बिदा लइ जाता है? हम बहुत प्यार करे बिदा लइ चलता है। तू मेरे साथवा चला तो, इतना बड़ा बड़ा लेग पीस खियाउब तो। कहा तई पुष्पो तई हमका छोड़ दे, नाहीं त हम तोरे दाँते काट लेब। पुष्पा, पुष्पा राज, मैं छोड़ेगा नहीं साला। अच्छा एक बात बता, तै बहुत दँतकटनी है का रे? हाँ? अरे हमका कौनो बचा ले रे, ई पुष्पा भगवती के आड़े घर नहीं जाए, हमारी इज्जत लूट ले। अरे हमका कौनो बचा ले रे, ई पुष्पा भगवती के आड़े घर नहीं जाए, हमारी इज्जत लूट ले। अरे, ई तो आवाज हमरे बचपन वाली मड़वा के लागत है। चली देखी का हुआ। ए पुष्पवा, तै एका छोड़ दे, ई हमार माल आए। न मारब सारे एक चटना छाले से मूत देबा। पुष्पा, पुष्पा राज, मैं ऐसी कंटासा मार कभी छोड़ता नहीं साला। अरे यार भैया छोड़ दे यार, भैया छोड़ दे यार, यार, यार भैया यार, मार भैया, बचपन का माल है यार, छोड़ दे यार। का? ई तोर माल है? हाँ। तै झूठ बोलता है। ई तोर माल ना होई। ई रवणवा के माल है, रवणवा के। नहीं, हमार माल है। रवणवा से पहले का हम पटाए रहे हैं। रवणवा सार हमार बियाह ही ना होए दे, सपना कइ लेस। लेकिन आज हम अपने मलवा के अपने हाथ से ना जाए देबे। चल। ए! कैसे छुए रे? कैसे छुए रे? कैसे छुए? भैया, भैया, छुए कैसे तै? जा, जा। हाँ, कैसे? ना छुआ, हम ना छुआ। बस कर बे। हाँ, तो तार हाथ में कलाई जा, हमसे ना मतलब, हम जाते हैं। चल, भाग, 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 भाग जल्दी। आओ पुष्पराज आओ, आखिर आज तुम रंगे हाथ पकड़े ही गए। आज तो तुम्हारा गांड फाड़ दिया जाएगा। किस भोसड़ी वाले के गांड में इतना दम हो गया साला, जो पुष्पा राज की गांड फाड़ेगा? हाँ इंस्पेक्टर, चला देंगे तुम्हारे गांड में ट्रैक्टर। पुष्पा, पुष्पा राज, मैं फड़वाता नहीं साला, फाड़ देता। वाओ, क्या माल है ये, मुझे पसंद आ गई, इसे मेरे हवाले कर दे। अरे भगवती की गाड़ू, अरे हम माल ना होई, हम लंकापति रावण के मेहरारू है मंदोदरी। अगर जान पाए रावण तोहार सबके गड़िये काट के तावा पर रख दे। हाँ, फ्राई कर दे। हाँ, और को? तेले में? और को? ए पुष्पा, जब तक तू इसे मेरे हवाले नहीं करेगा, तब तक तेरा रास्ता मैं नहीं छोड़ूंगा। साला पुलिस वाले पर हाथ उठाता है तू? पुष्पा। अरे बाप रे, अरे बाप रे। पुष्पा से, पुष्पा से दुश्मनी? नहीं भाई, अरे नहीं। पुष्पा से दुश्मनी? अरे सर भाई, ये तो बहुत पेलत बाटे, पुलिस को नहीं छोड़त बाटे, भाग ली नहीं तो हमें सार पेल के मार डाए। पुष्पा राज से दुश्मनी बहुत महंगा पड़ेगा साला। चला जा भोसड़ी, मार मार गांड फाड़ देता है। कहो। हाँ? अबे तक पुष्पो आई नाहीं, कहाँ रहि गवा सार? हाँ यार, सही कहत हा यार, लागत बा कतौ ससुर छिनराई कइ गइन, मार और खान तभी आवत नाहीं। हमहू के लागत बाटे। हाँ। यो माल। अरे हाँ रे, अरे वाह, क्या माल है, लगता है मेरी जान है। देख ससुर लेके, जहाँ देखा वहीं छिनराई लगी है। ए, लागल बा, बाप जी, मलवा मरे खातिर लई आवत है। चाप देब, ई माल हमारा है। चाप देब, ई माल हमारा है। ससुर तोका हम उठाई बहाई देब ऐसे। ससुर नहीं तोका हम उठाई बहाई देब भाई। सारे नहीं के। अरे सारे, चार दिन हम गिर जाए, पाता कहीं। भाई, मैं इनके पेल देब हम। चुप! का हमारा, हमारा करते रहे? सालो, ये माल किसी एक की नहीं है। हाँ। हम सब की माल है। हाँ, अरे वाह, बस। बस। बस रे, छू ले। हाँ। अरे छुबे? हाँ। तू इधर ले आई। अरे। अरे, अबे नहीं, अबे नहीं। हाँ। अबे पूजा अगरबत्ती उद्घाटन में 500 के रुपये चढ़ाई चढ़ा। हाँ। ए बॉस, हाँ? हमें जुठारा माल ना चाहिए, हमें फ्रेश माल चाहिए, फ्रेश, ताजा। अरे सारे, तोका हम का जुठारा दे रहे हैं? जौन तोका ताजा चाहिए? बॉस, देखत ना एकर शादी होइ गई बाटे, और जेकरे साथ एकर शादी भई होए, उ एका जुठारे ना होए। चुप! पुष्पा, पुष्पा राज, मैं कभी कच्ची गोटी नहीं खेलता साला। अरे जनत हउआ ससुरे के है? के है? अरे भोसड़ी वाले, लंकापति रावण के मेहरारू मंदोदरी है। तब तो बॉस जुठरवाऊ चले। ए, तब तो बॉस जुठरवाऊ चले। बॉस, बॉस, हाँ? हम सुने ही ना मंदोदरी बहुत तेज नाचत ही, उनकर कमर बहुत लचकत है, उनका डांस देख के ना अच्छे अच्छे खावा खुल जात है। हाँ, तूने सही सुना है साला। आज मंदोदरी इस जंगल में इतने ठुमके लगाएगी, इतने ठुमके लगाएगी कि बिना पायल के घुंघरू बजने लगेगा साला। अरे भगवती गाड़ू, अरे तू सभे हमका एस तस बिटिनी समझे हा का? हम पतिव्रता नारी हई, हम सिर्फ अपने रावण के चुप्पे चुप्पे नाच के दिखाई दे बस। पुष्पा, पुष्पा राज को इनकार सुनने की आदत नहीं है साला। अरे मंदोदरी, तोरे गोड़े गिरत है मंदोदरी, एक बार नाच के दिखा दे, तोका माठा पियाउब माठा। अच्छा, सही सही माठा पियउबो तू? हाँ, तोका माठा पियाउब, लील गाय के माठा पियाउब, लील गाय के। झूठ तो ना बोलते हैं? अरे झूठ ना बोलते, तोरे रावण कसम खाए खाते, तोका माठा पियाउब, लील गाय के। हाँ चला ठीक है, हम नाचे बदे तैयार ही। सुना, सुना तुमने, मंदोदरी नाचेगी। अबे देखते क्या हो सालो, मंदोदरी के नाचने का प्रबंध किया जाए। तुरंत। मंदोदरी शुरू करा। कजरा मोहब्बत वाला, ओए हो। आँखों में ऐसे डाला, ओए हो। कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान। नहीं मंदोदरी, इन कुत्तों के सामने मत नाचना। भाग भगवती गाड़ी, हम नाचब, तै का करबे? ये सभे हमका माठे पियावे के माने हैं। हाँ, और का? और का? माठे के बाद भाई, यहाँ लील गाय के दूध के माठा पिए ये। खामोश! रावण है हम। बॉस, गाल फाड़ आवाज मारता है। ढकवा टूट गया। खामोश! ऐसन मंत्र मारब सरोहर ना, सब भस्म हो जाबा। पुष्पा, पुष्पा राज से दुश्मनी बहुत महंगा पड़ेगा साला। अरे देखत का सारे, पकड़ बांध के, पकड़, पकड़, पकड़ सारे के, पकड़, पकड़। छोड़। पकड़, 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 बांध के, बांध। छोड़। बांध के, ले चल, ले चल, बांध के। छोड़। बांध, बांध, बांध। ले यार, अरे, बस एकदम में ये पेट में लगे, पेट में लगे। बांध में। तेरे बांध, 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 पहले बांध, बांध, बांध। बस सारे कैसे ना, ना। छोड़ दे हमके। आज रावण तोहार मेहरारू ई हमरे सबे के सामने नाचे। अब तू देखबा, हम से देखब। ए लौंडे, का देखत है रे? जी बॉस, तुरंत नहीं आएगा। चल ये सारे। और तै का लगत है रे? हाँ। का रे बजवाऊ? ए, ए, ए। हाँ? हम नाचब, लेकिन माठा पियावे जिन भुला अरे, सारे लील गाय। ए, मंदोदरी। अरे, हम भगवती रावण आई, तू हमार मेहरारू होई के यहाँ लुगा उठा के नाचत हू। चुप सारे के। ओंकार जी, सुना तू। ओंकार जी, सुना। माता पिता। ए मंदोदरिया, हमार बात मान ले, नहीं तोहका ये पुष्पो सार राखे, हम ना रखब। अरे अपने लंका से तोहका बेदखल कइ देबइ, घुसे नहीं देबइ। हे मंदोदरी, अरे हमार मेहरारू है क्या? तू यहाँ साया उठा के नाचत हू? अरे हम लंका में कौन मुँह दिखाउब? पुष्पा! पुष्पा! तोहका ये दुश्मनी बहुत महंगी पड़े। तैं हमरे मंदोदरी के हियाँ ले के नचावत है।